वो तो खाता है, मजा आवत है कि नहीं? नहीं, लाई चबात है, लाई। तोहका लाई नहीं, हम माटी बुकवाई। हुआ नहीं, बना बनान पावत रहा, खात रहा है। पिसान सानत रहे, गील होइ गया। राखी में ले ले होते। का करता है, सुपारी खाबे? तुम खाबू? नाही, हम ना खाब। अबे खा गया, फिर आई सुपारी काटे लग गया। ले यहाँ से चल, तेरी काटे। फालतू न बोला, वह बाटन प्रताप, उनका लिया ले जा। प्रताप कुछ करता है? काहे करता है, तो न करिए का? तो तू का करता है, सुपारी खात रहबे दिन भी? हमका कतो जाए क्या है? तोका कुल जान के रहत है। फालतू दिमाग जिन खराब किहू। नहीं, का कर दिया? बिना मतलब के जिन हमसे मुँह लड़ाव रे। हम कहत हई करबे का, लाई ले हंस के चल के काटा चली। दिमाग जिन खराब किहू ना, भाई दू चार लात जमा देब ना, होश में हो जाबू। बस इहे बात, जमा दे दू चार लात, और का कर सकत है तू? हमसे ज्यादा ऊंची आवाज में जिन बात किहू ना, जान लो फिर हुआ, अबे चारों दिन ना भवा। तो का जान नहीं हूँ। तो का करबे तू? ये मारन भरोसे जीते थे, और का करबे? भक, हरामखोर। ना तू उठाओ लाठिया भाई, तोड़ के बहा देबे, का जान नहीं हूँ। दिमाग खराब किहू तो। 20 साल का, 25 साल आवत जब ये नाटक हो गया हमेशा। ज्यादा दिमाग खराब है का रे, आय? ज्यादा दिमाग खराब आएगा। ये बस चट्ठा मार के लाठी डंडा उठी, और का करबे? अब भाई फिर जान ले, उठा ले डंडा ना, तो तोड़ के बहा देबे, का बता देता है। का वा? बैठा है, तनी सुपारी काटत है, आज यहाँ कर, यहाँ चरी काटे क्या है, काटे क्या है? काटे खाइए, आज दिन में घूमे के कह दे, आए के बाद यहाँ कड़ा तहावे। फालतू जिन बना, मारब जौन तमाचा ना, दांत मुंह पाछे घूम जाए। अबे हमका चट्ठा मारे, तोहका मारता देता है बहुत। देखा तही हम भर तही कोयर का देखत ना यही। हाँ, यहाँ गाँव घूम के ये सुपारी खाइए दिन में बस। भाग जाएंगे। का वा, का वा होता है? फालतू जे जौन तमाचा मारे, भाग जाए। Oh no! फालतू दिमाग जिन खराब क्या हमारे? एक काम नहीं होता है। नाही तू आवत हा करे। कतो तनिक चला जा, आए के बाद दुनिया कुरकुर, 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 तोहार माई पूत का आदत होई गई। कमाए के रहा, गौनन तो घूमत हा। खा सुपारी उहे बैठ के बस उहे हाथ है चलत, अब मुँह। तू करते काहे ना? कर तो रहे हे, मारब्या तू। फालतू जिन बोला, अब निकल लेंगे से। एका जान ले। जात ही तब इनका मजा छाने अभी। का भा? कुछ ना है, का भा का? जात ही मामा खिया। और हम सब? तू सबे अपन रहा बनवा खाओ, का करी? तनिक कतो चला जात, मरिहे चर चर, चर चर लगा दिहे, जना हम कुछ करबे नहीं करी। हैं? हमहू करत रही थे, लेकिन इनका आदत होइ गया है बोले के, बरबराए के। प्रताप आवे का बहा देत हो, गोबर वैसे ही घास। का बा? अरे यार, वहू बहारे ही, ओका बहार दे, तई गोबरा ओहू बहार दे। अरे, इतना कइन ला कमवा। अरे यार, यही के मारत हम बहार उहार दीन है यार। ओका तो हमहिन कह दी। जा बहार दे बेटवा, जा। कस रे बिट्टी, का भले ना बोलती है बिट्टी? का बा? का भा है? कुछ ना, मार मारे रहे, झगड़ा उगड़ा मार करत रहे। काहे का? का कहीं तू का करबे कर, देखी तोरे माई केतना राशन बा, केतना खवाइए। बाहर जा। और का? हलुका हलुक काम हेरत है। अरे यार, बहारे है तो अब का करी? अब देखा था तोहरे अम्मी चन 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 दिमाग खराब कर देत ही। फिर शुरू हुई है। अबे डॉक्टर रोके रहा, दसों दिन ना भा देखे। अरे यार, थोड़ की खाई थे का? कुछ बने उने कि इहे खाए के बिताऊ गया? का बने? अरे खनवा उनवा का इहे खाबे, तू तो एका खा लेबे, हम भूख बहुत तेज लागी है। अरे तो तोहरे अम्मी बनाई है कि हम बनाउब यार? अम्मी बनाई है। और के बनाई? अरे, तोहका पता ना है? का? अम्मी गई मामा खियाँ। का? कब्बे तो गई, आधा घंटा होता है, बस से गई, पहुँचे वाली हुई। तनी तनी बात हो, तनी तनी झगड़ा हो, कूद के नैहरे चली गई। तोहका ये तनिक बात रही, दो तीन हाथ मारे हा, सोचे के चाही। जा लाई चबा लिया। पता ना वहीं गए हैं का और कतौ गए हैं, मौसी हरे खियाँ। ज्यादा तो हमका लागत मामा खियाँ गए होंगे। तू लाई चबा लिया, कुछ उगल लिया। का? लाई और का? अरे तोसी चबवात लाई, हमसे तो ना चबवाए, हम काम करते हैं, हमका रोटी खाए हुआ है। अरे यार, रोटी हम कहाँ बनाई था? तो सीखबे, सीखे के चाही, ताव इतना है, रोटी ना बनाए पउते। एक काम करा, तू जा तनी कुछ खा पी ले, लाई वही चबाई ले, सुना, सुना, ओकर बाद जा, चला जा जौन आटे अपने अम्मी के लिया आवे यार। हम न जाब कतौ, चला हुआ हो वहीं, हम इनको सुनाई है सब। केहू ना सुनाए, तू जात बताइयो, जा जैसे हो हमका फोन किहा। जा कुछ खा, वो चला जा बेटवा। हम ना जाब, खाए तो हम खा लेब कि ना खाब, लेकिन हम जाब ना। चला जा, कहा था ये सीधे प्यार से बोले, तोहरे समझ में ना आवत का, मूड खराब जिन किहा, बस ये इतना जान लिया। एक दाँय जब प्यार से समझाइए तो हाँ, सब महतारी पूत के दुइनों का आदत यह है कि जब प्यार से हम कहब तो तू सबे खोपड़ी पे बैठत है। जा कुछ खा पी के साइकिल ले ले, चला जा चुम्मा के, समझा? प्यार से बोला, समझ में ना आवत। अच्छा, हम खिया के देखाई थो उनका, भले तू चलिए वो जाऊ जिन। हाँ, गरियावत, गरियावत रहे ने। हाँ, तो गरियावे, उनके गारी वो नहीं के काम दे, अब गोरुओ को करें, मनई को करें, अपनों को करें, तब पता लागे उनका। हम आवे तो हम पानी उतार ली, हम खिया जा सके, नान के रंग पाले जियाए, बड़ी के भैंस ना खिया पाओ, कैसे धमकी देहें ना? यार, देखी तोरे माई केतना राशन बाटा। हाँ, तो हम देखाओ राशन उनका। आपन तो आपन, हमरो दिमाग ही खराब करे हैं। जीव भी आई है घरे। जब देखो उनका हाथ उठत रहा था, पता ना। हम जाबो न करब। जिन जा। हाँ। हाँ, जा जी। यही अपन करब, जो नो हमसे करब, यही खाब, यही परी रहब। हाँ, यही रहा। जिन जा। न करत रहे, जहाँ से आवत मार लाठी उठी उठाए रहे ने। हाँ। हाँ, हाँ। अब जा तो हमहू उनका लाठी देखाओ। बहुत मेहरान है। नमस्ते बुआ। नमस्ते। बुआ, का भा, काहे रोत गया है? हैं? कुछ ना भैया। अरे का भा, हमका बताओ तो का भा? कुछ ना, वही तोरे फूफा मार झगड़ा उगड़ा करत रहे ने। फूफा, कितनी बड़ी हिम्मत होई कि तोका हाथ उठा दें तोरे ऊपर? लाठी उठी निखारे रहे, मारे बिना। हाँ। उनका इतनी बड़ी औकात हुई तोका बिना तोहरे उनका एक मिनट नहीं बीतता है। पूरा परिवार थामे आ उनका, लेकिन उनका समझ में ना आवता है एको बात। कहत रहन, देखी तोरे भैया भतीज केतना दिन खवावत हैं, तोका बैठाई। भैया भतीजे कह देबे, जनबे नहीं करते नहीं। अब हम जाब नहीं, मजूरी उजूरी करके अपन तू बुआ हियाँ ही रहबू। हम बतावत ही। काहे के मजूरी करबू? भैया? का भुआ, का हो? का भा? अरे यार, फुफ्फा जौन है, बुआ के यार मार ओर दे हैं, बुआ रोवत रोवत बतावत यहाँ है। का बुआ? एक काम करा, आवा चली ही लगते। चला ही लगते। नहीं। चला बे, हम कामे से आ रहे, लेकिन अब खाना वाना खाबे। यहीं लगते जीजा, यहीं लगते क्यों जीजा? हाँ। उनका गर्ज होए, हाँ। कि यहीं है, वहीं उनका हम मेहमानी करब। फोन लगाई का माई? नहीं, कुछ नहीं। हैं? कुछ नहीं। कहिए खवाए, जो कहे यहाँ कि खवाए नहीं पउतन, तो उनसे बात जिन करा, उनके गर्ज होए तो यहीं है। बहुत मेहरान है, का जानी कैसे चबाए गवा है। हटाओ एक धरा। जिन फोन करा, जिन उनके दुआरे जा, उनके गर्ज होए, तो हमरे दुआरे अइहें, तब उनसे हम बतलाब। इतना कमजोरो जिन समझे हमका फुफ्फा जौन अटे। हाँ, इतना उठा के चढ़ बैठब हम, जनते ना बे हमका ओए। बैठ भैया, बैठ जा खटी को। का बैठी, कामे से आवा का तो मूड खराब होइ गया, तुरंत घरे पहुंच मूड का बहुत उनके गर्मियों होइ गई बा, जब इतना करत रही तब हम मार जानत बताऊं। अरे उनका गर्मियाँ हम छोड़ा देबे, हमका जनबो ना करते तुही सब उगरत रहे, देखी तो है भैया भतीजो केतना उगा, हाँ, मार तो धन दौलत भरा बा, हाँ, केतना दिन खवाइए पियइए। भतीजो कहिया दिन देखें, ऐसे ना है ना, पकड़ बनाए धक। जाबे ना करब हम। नहीं बुआ, जाए के जरूरत ना, तो तू हियाँ ही रहा बस, कौनो चीज की तो दिक्कत है ये ना है ना। यही जौन होए अपन करब भैंसी गोरू का। बिल्कुल, हम सब यही सब देख रेख करब, का दिक्कतिया तोका है? अब जाएंगे ना, उनके गर्ज होत इहाँ ही है। हाँ। जाबे तो ना करब हम। इहाँ ही है, तुम बतलाओ। इहाँ तो उनसे बतलाब, फिर देखी तो का करत है ना माए। हुआँ हम कुछ बोले ना ही मारा। बतावा। काम लगा रहे, जहाँ से आवा तहाँ से ये पहले सुना। भले ना बोलू भाई, भतीजे के बुराई होता कि का जानी कहाँ के नंगी न्याय बा, चाचर मचाए बा। यही के मारे तो सबका इज्जत रखे, हम कहे ना बोलब हम। इज्जत, इज्जत होत है बिटिया। हम कहे आइए तो वहीं बताओ इनका हम। माई, भाई। एक दाँव हम गा रहे हैं। बुआ पूरा जानता है, खाना पीना, चौका बर्तन, घरे दुआरे, सब पूरा बुआ हुआँ काम देखत रही, अपना सिर्फ बैठे बैठे खाए के कह दे बस अकेल। हुकुम डोलावा। हुकुम डोलावा कह दे बस अकेल। अब मसाला बुआ बनवाई ना, हम तुरंते अबहीं जाई। चलो, ओकर मसालवा भाई, उनका के नुकसान होइ जाए। नुकसान होइ जाए तो होइ जाए, लेकिन अब मसाला बनवा दे ही। लेकिन भैया, तू तैयार रह शाम का यहाँ। हम तैयार भाई, नहीं कहा चली। शाम के हम अउबे, तुरंत चलब, इनका बताउब हम फिर। नहीं, केहू के जाए के जरूरत नहीं। कहीं गर्ज चर्रान तो हमरे हियाँ आइन। गर्ज का चर्रान है? बिल्कुल ना। उनका गर्ज होए तो हमरे दुआरे अइहें। हमार मूड हो गया खराब अब एकदम। मूड खराब जिन करत जा, आए यहाँ घरे में आए यहाँ, जंगल में नहीं ना। हे माई, अइहें 100 फेरी गर्ज करे, अइहें देखाउब तोका ई ठाए, अइहें तो हम बतलाब उनसे हम। बस, हाँ। अपने तो दुआरे। मानब ना, संझा के तैयार रहे, हम चलब। लिया के तो अरे हम तो तैयार है, ये बहिने कहाँ चली? अबहीं ना, मसाला अकेल बनवाई बस। जा तू कह गया, हम तैयार है। बुआ, हाँ? चला कुछ खाना वाना खा तू, चला घरे में बताई। हाँ, जा। नानी पलागी। भैया बना रहा, खुश रहा। ले ले कुर्सिया, बैठे। और? ठीक है नानी, कहत ही। अम्मी आए हैं का हमरे? हाँ। अम्मी के हेरे आया है, जब बाप मार के बहियाए से तो ना है, पूछे है। अब हम का, हमका खुदे बिगड़ लेत हन। हाँ। कहन जा देखत कहाँ हम, वहीं यहाँ अंते कतौ गए हैं। अंते कहाँ जाइहैं? चला, हाँ, ठीक है, वो है। हाँ, ठीक है। जइहैं वहीं ना, ना तुहूँ को न जाए देब। यहीं तुहूँ रहा। बिगड़िहैं हमका न जाब तो। हमहीं बिगड़िहैं तो। कहन जा लिया आया हूँ। नाही जइहैं ना। का है? हम विदा न करब। भैंसिया वैंसिया कैसे का होए? कह दे, वो जे मारत ही, गरियावत ही, वही भैंसिया राखें, वही खियावें। हमार बिटिया ना खियाए। इनका ही बिना अपने बाबू के 20 दाँ कहे, एक मारा ओरा जिन करा, गरियावा जिन करा। हाँ, कि तो हाथ मुँह इनकर बंद होए, तबे हमार बिटिया जाए, ना जाए ना सकत। आ तुहूँ के न जाए दे, तुहूँ यहीं रहा, तब उनकर मजा छने। हियाँ से जाब तो मारबो करिहें हमका। काहे के मरिहें? जाबे न करबा तो मरिहें कैसे? कभौ जाब? कभौ न जाए दे। अब यहीं रहब? हाँ, यहीं रहब। जब तोहार महतारी रहे, तुहूँ रहा। कैसे प्रताप? ठीक है भैया। ई बतावा। हाँ। यार, का बा होता है यार, पिचाल यार, कुछ समझ में ना आवत है। हमरे खुदे ना समझ में आवत है, बीसन दाँत इनका समझाए ही यार। बतावा, इतना यार थोड़ी होत यार, हमरे बुआ के मारता है यार, बतावा। अरे यार, तोहार बुआ ही हमार महतारी ही, हमका ज्यादा कष्ट होत है। तू यार रोक नहीं पावत रहा है। अब तू हुआँ होवत देखा, रोक पावत है कि ना? हम कितना मार खाई, तनका कुछ कही। तू सब कैसे बर्दाश्त करता, हमरे समझ में नहीं आवत है। हम कैसे चली जाऊ, रहा के रहा, मतलब भाग जो तनिक नहीं, नहीं। अब जाए के जरूरत ना केहू का। तुहिन के जाए के जरूरत है, नहीं के जाए के जरूरत अब आ है। जाए जिन, तू ही रहा। यही रहा। हाँ। मारिहैं हमका यार भैया, हम कहा थे, अब सारी बिगड़ी निकल जाए उनका, ठीक है? जब गोबर करिहैं, पानी करिहैं, कोयर बलिहैं, खाना बनइहैं ना, तब पता लागे कि का होत है महतारी और मेहरारू का होत ही, उनका औकात पता लाग जाए। फोन करिहैं हमरे लगे 10-20 मिनट। कराई दे, उठौबा जिन करे, हम कहत ही, हियाँ है ना, कौनो चीज की दिक्कत ना है ना। नहीं, हियाँ कौन दिक्कत है? हाँ। चलो, खाना वाना बनवत रहे ना। 4 दिन करिहैं ना, सारी मस्ती दूर हो बिगड़े रहे, बिगड़े हुई अपन, काहे ना बैठे रहे। अब कित बताई थे इनका। जाबे न कर, तो को जाओ। कुछ नहीं, जाई न दे बुआ अपने। हम मार खा के भेजब हम। हम खुदे ना आवत रहे, हमको खुदे जबरदस्ती ठेल ओल के कहन जा। तो ठीक है, जैसे आया ना, अब जाबो न करबे, तुहूँ न जाबे, अब ईठा रहा तुहूँ, कौनो चीज की दिक्कत ना है ना, ठीक है? हाँ। चलो ठीक। चलो, खाओ ले। देखा, खाना बनाओ, दिन खाओ। हाँ, चलो। चला। माई। का? तू बैठा आराम करा, हम खाना खाए का होता है। हाँ, खाओ। हाँ, करी देखी तो। अब आराम कइले, खाना ना खा ले। प्रताप, हम एक बात ना समझत ही। फुफ्फा क भा का भाई, काहे के यार मारपीट करता है? अरे बुआ इतना कमवो करती हमरे, तबो यार ना उनके समझ में होता है। कमवा और एक चीज जानत है कि ना? हाँ। एक कामो ना करते हैं यार, एक काम ना करते हैं। अच्छा, ये बताओ, तू सब कैसे यहाँ रहत है यार? रोज की चाहिए सोच है यार। हाँ। रोज एक आध दांत। कौनो न कौनो बात। कहिए। कौनो आई जो नहीं कोई देख लिया क्या? जिन उठावा। हाँ। हेलो। हाँ बाबू। अरे खाए ओए लागे का, उते मान तुरंते फोन कइ दी। तो तू अपने सहूरे से लाई चबात है का? कैसे बोलता रे? मोहे से। ए फुफ्फा, अब ना जइहें, प्रतापो न जइहें, बुओ न जइहें तोरे खियाँ। अरे यार, तू विद्या प्रताप का बताइए, फालतू बात ना करा। हाँ। जो का कही तोरे अम्मी रे? कुछ ना, ना जइहें, बहुत हियाँ सब बिगड़ा है। के बिगड़ा है? सब, मामा के बेटवा, नानी, सब। अम्मी खुदे कहत यहाँ ना जा। अरे यार, झगड़ा झंझट कुल हो तो का हुआ, इतना थोड़ी है कि लेकिन ना, तोहरी तरह रोज ना हो, हर एक बात ही। और एक चीज। बुआ न जइहें फुफ्फा। हमहू के ना आवे देत, आप कहत हाँ ना जाए। एनहू के न जाए देब। साइकिल में ताला वाला मार देहन। चला आया चुम्मा कि नहीं, मार के हाथों गोड़ों तोहार हम तोड़ देबे का, जान ला कि तो होश में रहा। फुफ्फा चाहे जितना अकड़ा जाए न देबे, न बुआ के जाए देब, न इनका जाए देब। ई मान के चला, बहुत होइए जुलुम तू डाए हा तू, जौना बुआ के मारा, हमरे भाई के मारा तू, ई कौनो बात किया तो है? अरे यार, तू क्या प्रताप का यार, हम तो उसी बात ना करता ही। हमहिन ले यही बोला। का भरी ढेर ज्यादा बात बिगड़ गई है का? बात बिगड़े के मतलब एकदम सर पे चढ़ गया है खून। हाँ। हाँ। अरे यार, हो गया, मान लिया, चला ठीक है, कह दे लिया कि हाँ बाबू, कह दे, कुछ न बोलिए। ना, बहुत हम ओकरे कहन न जइहें, बहुत होइ गया इनका धार दूसरे तीसरे ड्रामा रहा था। अब कोरई गिनत पता लागे, हाथे रोटी पोवत पता लागे, अब पता लागे तो का? ना पोवत पाई। हाँ। सहूर ना, हलाई के बात। हाँ, बोला। हाँ? अरे यार, कहते कि चली जाओ यार, हम आओ भाई, हुआँ हमका सब बिगड़ी है। फुसलावत बिगड़ी है तो वो तो पूरा अब तय है, खातिर बहुत होई गई बा ना, बहुत की ज्यादा होई गई कुछ। हमका आवे के पड़े लागत है। हाँ। आवे, आवे, उनका हम सेराई देखाई थे। हाँ? जौन बहुत शेर भा हाँ। नाती को मारे, बिटिया को मारे, आवा तू तो हम तो है, हम सब सेराई निसारी लेब भाई। आवा। चला रखा यार। का भा? अरे यार, हियाँ सब एक उठ गया। सब एक होई गया, कतौ जाता ना, यहाँ लखा तहाँ ही बा। अरे यार, अब हम चला समझावा बुझावा, तब तक हम देखा अब आवत है, का बताई यार। केहू, हेलो? हाँ। केहू के लिया के आया। अरे, एक मिले तो लिया के, चलो ठीक है, रखा। चला ठीक। आवे तो सेवा जरूर करब। डरा गया। अउबो न करिए जहाँ तहाँ यहाँ अकेले। नहीं भाई, इन्हें तो। हाँ। अरे यार। आवे तो सेवा पानी कर दीजिए इनका जरूर। देखे कैसे कहा था, हाथ गोड़ तोड़ दे। बतावा। हमका जा यार भैया, नहीं, नहीं, कतो न जाबे, तू आवा जा, बताई यार, तू बैठ रहा था यार। हमका उठा देर ना है इनके मार के। हाँ। घेर्रावा थे ना यार। कुछ तो कुछ ना होए तो अबे अगले महीना में करे रहे, पीठ कट गया है हमारा। कतो कुछ ना, नानी है ना तोरे? अरे यार, हियाँ है ना, घर थोड़ी है, उबे तू सब यार। तो आवे दे, आ जाए दे, बताई नहीं। चला ठीक। अच्छा ठीक है, तू आराम करा, हम जाई कुछ घर का काम कर ली। चला ठीक। आराम करा तू। बात बहुत आगे बढ़ गया है, हमका लागत है अब जाए होए, जात ही जौन कुछ होए। Oh no! बूढ़ा हमरे बहुत चिल्लाती हैं फोन में। जात ही देखे, कपड़ा पहन ली, हर के चला जाई। हरकेशवा के ही देखी, के जान मिल जाए। ए हरकेश। का बा काका? यार चला चलते तनिक जौन अटे उनके प्रताप के मामा खियाँ। हाँ। यार तोहरे चाची चली गई, यहाँ झगड़ा भय है और रिसिया एक जौन टे चली गई यार, प्रतापवा के पठे उहो वहीं जौन टे कहत बा अउबे न करब, हुआँ हमरे ससुररिया में सब बहुत बिगड़ा है यार। हाँ? चलते यार तनिक चला चलित यार। माई हमरे ना आए हैं यार। चला ना, चला यार, तू चला, जल्दी लौटब, तुरंते लौटब। चला फिर। चला। चला यार। देखा हुआँ का होत है यार, है बहुत सब बिगड़ा, हाँ बहुत। प्रतापो कहत रहा सब बहुत खिसियान हा तोहरे ऊपर। अरे यार, अब का बताई। या ऐसे घूम जाए क्या है? देखी? हाँ, हाँ, हाँ। बड़ा लफड़ा हो गया है। अरे यार। ज्यादा कुछ बोला ना। नाही यार। यार, हियाँ माहौल बहुत गरम है। देख रहे नहीं कहता लौट चली। अरे नाही, अब आए हाथ जान चला, अब जौन होई देख लीन जाए। हो। प्रताप, हियाँ आइ खाइ के बोला रहा, हुआँ लाई चबाइ के दिन निकारत ही। अरे देखत तो आराम से पहुँना है। ए, का रे? का बा बाबू? बैठा। कैसे बोला रहा? खाए ओए के आराम करता है? हाँ। हियाँ तू आए के हुरत हा, हम हुआँ जौन ते लाई चबाए के दिन निकारत ही। अरे तू अपने सहूरे से चबाता है का, ओमा हम का करी? बढ़िया खाना बना रहा। केहू बिगड़त रहा? सब बिगड़त हा, के ना बिगड़त हा? कहो। सब। का जरूरत यह तोहका इतना मारा है और एक जानता है बुआ आके अबहीं म्याँ म्याँ करबे। यार, कहाँ है? बुलाओ तोहरे अम्मी का। जा, जा, वहीं इन्हें बैठा कर। अरे यार, बुलावा, हियाँ ज्यादा बेर ना रुकब हम। काहे? नाही, बुलावा उनका ऊपर के लिया के चली यार। वो मालूम है, हम सबेरे से भैंसी के पानी, तू आया हियाँ जौन ते लौट के गबो न भया, कहता हियाँ एक बात तू। वाह, देखा साइकिल खड़ी है, ताला मार के चाबी लेके चला गा हाँ मामा के बेटवा। तू बहुत बिगड़ा रहा, कहीं से आवे फुकफत आज उनका बताई थी। अरे यार, तू जा अपने अम्मी के बुलावा, हम उनसे बात कर लेबे। ऐसे हम चड्ढे बनियान में लिया है, बताओ ससुरारी तू। अरे यार, का करी अब, जौन नटे उनका गाड़ी ना रही, हम कैसे आइत? का करे, इतना मारे उरे लागे? अरे यार, गुस्सा लाग उल्टा बोली ही उहे यार, तनी के। अम्मी, ए अम्मी। का बा? का बा? बाबू आए हैं। तो हम का करी आए हैं तो? का हमका बिगड़त है? जाओ नहीं माई से कहा, आए हैं तो आए रह दिया। पानी वानी दे दे। पानी नहीं तो उनका चूल्हा का आग दे दे वहीं उठाई के, आए हैं तो। आए बूत के होए आग दोपहरे के बरी। आए हैं बैठा, हैं बैठा रह जा। का करे अब यहाँ आए हैं, का धरा बा? पता ना, पूछा जा। जा नहीं माई से कहा, हम कुछ ना जानी, पानी नहीं तो उनका कुछ ना दिए। नानी। का? बाबू हमरे आए हैं। चला देखी तो। आया हाँ। अरे यार, वो बुलावे गएन का थन, बुलौते रह गई। पानियो उनियो को ना पूछेन एक कदम। अरे यार, कुछ नहीं। हियाँ बहुत आज लागत है हमका, बहुत सब बिगड़ा हाँ। हमहू के लागत है जौनी हिसाब किताब से। ज्यादा बगुआल कई दे रहेगा। अरे यार, कुछ नहीं। का बताई यार? क्या है जी? लगी। तोहर पे लगी ओढ़ी की दसाई। बोला। का भा? इतना बड़न बड़न बिटिया बेटवा भा है, गरियावे लाए यहाँ, मारे लाए यहाँ, तोहर आदत सुधरे कि ना सुधरे? विदाई न होए जा। केस पानी, केस दाना। बात सुना पहिले, झगड़ा कहाँ ना हो, दुई परानी में कुल झगड़ा होत, हर जगह होत, ई मतलब ना बा, तू ले झोरा उठावा, चली जावा नैहरे। दुई परानी में झगड़ा होत तो सुलह होत ही। ऐसना की लाठी उठाई, डंडा उठाई, गारी देई, गोप्ता देई, ओ इतना बड़न बेटवा भा, तोहरे शरम लागत है कि नाही शरम लागत? हैं? तोहार ये दतिया तो ये सीखे रही हैं, ये कैसे अपनी मेहरारू को करी हैं? कुछ बोले ना ज्यादा, हम बैठा ही, यह सुपारी कतरत हबे, अकड़ती रही इतना, उहे गुस्सा लाग गा हमरे। हाँ, आपन गुस्सा तो फिर दिखावा वहीं अपने घरे। हियाँ गुस्सा ना लागे, ना नात जाए, ना बिटिया जाए। जा, अब कइ के देखा, कुछ ना करती रही, तोहर खातिर रही हैं। अब जा बटोर के धरा। हम सब बेच बाच के हमहू कतौ चला जाब फिर। बेचबे कैसे? और का करब? ले, तोड़ डारी जे ले ओकर हड्डी हड्डी हम। तू का जाने यहाँ? तू का मूड़ी हिलावत है रे? सही कहत हैं। के ले? के यहाँ ले वाला जन्मा? हमका बतावा जे होय तोहरे ले वाला। हम सब रोके वाला ना है, कैसे बेच लेबे? हैं? बेचा तू, तोहरा हाथवा गोड़वा हमार लड़के बुकनी कइ देइहैं। एक चीज है लेकिन, हुआँ तू बहुत शेर भर है, हमहिन बिना, अम्मिन बिना। बोला? बोल नहीं निकरत यह। का बोलने इसके? आए, हुआँ तुम्हार एकदम जैसे केहू हइये ना बाप इनके आगे। अरे। चला तू बेचे, हमका बेचे के धमकी देखावे आया है। बिटिया के हमारी मारा, नाती के हमारी मारा, और हियाँ हमका धमकी देखावत आ बेचे के, के है बेटवा जन्मा की लइ ले। सुना, पहले सुना। बुलावा अपने अम्मी का। ना आई है। बुलाए तो कहीं जा अपन का। अरे ल्या भाई, हम गलती मानते हैं, हम गलती होइ गई हमसे। अब आज के बाद जौन ते हम ना कुछ बोलब, जेका जौन मन कहा तौन करा। हम बोलबे ना, कमवो करे के परे, दिन भर जौन बैठा रहा। खटिया बैठ के तू सरौता चलावत रहा, उनका अढ़वा, उनका अढ़वा, न टहल तो है हो तो मारा गरियावा, ई कौनो धंधा है? हाँ, तू करत रहा और वो सभे न करन बैठा रहा तो ओकर हम जिम्मेदार रही कि वो करत हैं, तू सभे काहे के ना करते हैं? चार चार, चार चार लगाए रहत ही, कतो हम चला जाब तब बोलिहैं, आइ जाब तब बोलिहैं, ई कौनो मतलब ना हो। अरे दिन भर घूमत रहबे, काम से जा कतौ, दिन भर वही गाँव में, दिन भर वही गाँव में। कौनो ढैंचा ना हो कि आन के दुआर थामे रही, आपन छोड़ दे। ई धर्म ना हो। चला, अब जौन होइगे तौन होइगे, खत्म कैसे कर। होइ जाए? कैसे होइ जाए? आपन हाथ, आपन मुँह कंट्रोल करा और सारी टहल करा। आए हैं, नहीं। कसो फुफ्फा, का बा हम सुनत ही आए? बुआ के हमरे मारता है, बतावा, हमरे बुआ कैसे आदमी यहाँ तू, हम का बताई हम, हैं? क्यों नहीं जाए? इतना काम करावत रहा है हुआँ, अब मजा आवत गया है, होता है? लाई चले। हैं? लाई चले ना? मजा आवत गया है? हमका मारी है यार, हम जात ही लखत हम देखत है। तू कतो न जाबे यार। ए, कह भाई करा यार, तू रहा बताई, हम आवत है का, काहे तू डरात है? मारी है यार, इनका तू ना जानते। ना मारी है, कह दिन ना हम बाटे ना। हमारे आगे मार के दिखावे। अरे भाई, ना मारब कहत ही, चला यार, लिया ले अपने अम्मी के, चला यार, यहाँ हमका खिंचाई ना हाँ, जाए। अब ना जाइए। अब बुआ ना जाइए, यहीं रही है। अच्छा, बुलाया वा, बुलाया वा, बतिया सुन ले। जा, जा, अच्छा भैया, बुआ को अपने बुलाया वा, जा। फुफ्फा लेकिन ठीक ना करता है। अरे यार, जा बुलाया वा, जौन भा तौन भा, समझा? चला माई, जाए दे, गलती त मानत हाँ। का जानी इनके गलती ओही की दिशा है। अरे हम स्टाम्प पेपर पर लिख के देई और का बताई? बुआ बा। हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ। का बा? चला, अब हमसे होई के गलती होई के भाई, अब हम आज के बाद न तोहरे ऊपर हाथ उठाउब, न तोहका हम कौनो गारी देब, कुछ हम बोलबे न करब, हम जना गूंगा होई जाब। खाना वाना सब बनउबे लेकिन अब। फुफ्फा, अब लेकिन बर्दाश्त न होए दोबारा अगर गलती अरे हम कहत ही भाई, कुछ न करब बस। कुछ न करबे तो टहलियो करे के पड़ी। हाँ। का टहलिया हम ना करी, का? भैंसी के कोयर पाती काटा, बाला चलावा, वो गोबर भर दे तो तू ले जा, बहावा। सब करब, सब कर। सब, सब। पाथा, फालतू ना बोले तो। हाँ? बुआ से हमरे कितना काम करावता है, हाँ, सब पता है हमका। अच्छा, ठीक है। हाँ। जा, हम बात कर लेते हैं, तनी बेर तू सबे जा, जा, जा। का चपकौलिया बात कर, यहाँ चपकौलिया बात कर, सामने बात करा। सामने बात करा। फुसलाई है ना? फुसलावे आया है। सब पता बता दे हैं भाईकरा, एक एक बात आप तोहरे बारे में बता दे हैं हमका। हाँ यार, बता दे हैं, चलो ठीक है, आप काहे का, सारी गर्मी कम होई का? गर्मियाँ तो है, कहाँ गए? हियाँ ना देखाए। ना जाए के है हुआँ शेर बना रहा, हियाँ बिल्ली बन गई। भैया, हाँ माई। तू साथे आया है। हाँ, सही है। ऐसे मेहरारू लड़के के साथे ऐसे व्यवहार किया जाता है? चला ठीक है माई, अब तो गलती मानिन लेहन, चला गलती अरे, लौंडा रहा है, लिया के एक मोटरसाइकिल से आए हैं। वो वैसे करत है, उनसे पूछे जैसे तू करत है। करते हो ये साथे। हाँ, ससुआ है वैसे करत अब तू काम करे, हम बैठ के सुपारी खाब, तब मजा छने चलत तब। और का? हाँ। नहीं जाब ना। इतना दिन हम पोख खवाए ना, तू खुद पोख खवाओ। एक दिन तो आई हाल होइए। पता लग गए? का होइए बे? बहुत खाता है, मजा आवत है कि नहीं? नहीं, लाई चबात है, लाई। तोहका लाई नहीं, हम माटी बुकवाई। बुआ नहीं, बना बनान पावत रहा, खात रहा है। पिसान सानत रहे, गील होइ गया है। राखी में ले ले होते। हाँ। अच्छा, जा तू सबे, हम बात कर लेते हैं, जा। चुपकौलिया बात बताओ होए। जौन बात होए। हाँ, बात बताओ। होए। बताओ। जा। बताओ तो है ये का? बैठ जा। आखिर बीते के हमार तोहार बात एकदम सही है। 4 दिन सब कौं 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 करिहैं, ओकरे बाद फिर जौन आटे वह हेल के मारी बेल होबू, एका जान ली। जब पहले नहीं सोच ले होते, जब लठिया लाया गर्मी के मारे तब ना जाने। तनी तनी बातें में जौन आटे हियाँ का का जोर जोर बताऊ? जौन जौन कहे रहे हैं। पति की बुराई ना की जाए। पति उले खाइए यहाँ। चला जा, जा चाची, गलती मानत हैं। दू परानी झगड़त मान ल होइन जात है, अब चला, अब आपस में समझ ले। अब आए हैं चला, बेचारे। जा, माई के अपने कह दू, नहीं हम जाब, हमार भैंस गोरू हाँ, हमार बेकार हो जाएंगे सब। जा, ये बताए के चली चला। मनई के ना रहबे अब कि नहीं? अरे भैया, हम कहत है, हम तोहका कुछ बोलबे न करब। जा, कुछ न बोलब तोहसे। माई, हाँ। कहाँ बा बुगत मेल्हात है? मेल्हाई है ना? हाँ, तो ना बोलबे तो हाँ, ठीक है। हाँ, तो जा, जा, चला। यार, ई मेहररुए परपंच बहुत बेकार होत है, का जान लिया। इनका जितने अगर तनिक उ करे रहा ना, तबे हाँ। ठीक रहत है। मगर उ दादी बहुत टाइट ही हैं यार। टाइट ही हैं, उहे हाल ये है, बहुत कच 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 कहे यहाँ। आती करोवत यह लाई चबाए जात है, लकड़िया भर कतौ पाती से धिका है। लखता वहाँ है। लखाइन लख के का करिए? माई, भाई ये। हम जाबे अपने घरे, हमार ढेर नुकसान होइ जाए भैंस गोरू में, हाँ। चल, ये का हम, दे दे। बुआ? ये का हम जानत ही। का अरे भाई, ये दू दू भैंस यहाँ जानता है, बिगड़ जाए अगर हम न जाता हूँ। अब फिर हुआ बाद में हम सोचत ही ना नाटक करें। काहे ना कुछ ना करबो। करिए तो ना नाटक अब। हम तो कहती यहू रहतू 4-5 दिन ना, नहीं एकदम भाई, ठंडा हो जाते ने। अरे वो बस इतना उनका कोई उठवा, उतना सुधर जाएंगे वो खुद है। हाँ। उतना धमकी दे दीन है नहीं कि जाइए, हाँ। जब जाना है, जा बिटिया अब यही अपन बिना घर हम चली आए हैं। भले चली। बुआ, कौनो दिक्कत होए, हाँ। तुरंत बताओ हमकी, हम आऊ आने तो का ठीक है, तुरंत हम है। फोन करब। हाँ। चलो ठीक है। चलो ठीक है फिर। चलो प्रताप। हम तो रहब आज ना। बुआ, एक आध दू दिन और रहा दे, हमरे साथ तनी घूम टहल लेंगे, तनी चला, दिखा दे। आए, घूमिए टहलिए, चला, दुनिया भर के काम रहत भैंस गाया है। देखिए। अरे, रहा दे तू। फिर आइए माई बाद में, चलो। चल। माई? जा, जा। चला, ठीक है, जा, हाँ, जा, जा, जौन जा। दिक्कत हो, बताइए फिर। हाँ। गए तो वहाँ घर हम, हाँ। वाह, लाइक झोरत निकरी हैं। चला, चली हैं। हाँ, आवत नहीं। हाँ। आ गई। चला, कैसे चलबे? प्रताप साइकिल ये बैठा के लिया के चलाऊ बे? लिया के चला, गाड़ी लेके हम आज थोड़ी आउब। नहीं, नहीं, रुका जिन, देखा हुआ काम है, देख ले, फिर अब उहे नाटक करता है ये। हाँ, काम अपना जिम्मेदारी लेहे हा कराई क्या? अरे यार, जिम्मेदारी लेहे ही हम, ठीक है, हम इत ना कहत ही ना जिम्मेदारी लेहे, लेकिन चलत बताई, कैसे चले चला भाई? आवत हम पहुँचत ही साइकिल से ना। चला, आवा। चला, आवा। चला, इन्हें खूब नाटक भा।